अरे दादा, ये तो भौरी तो लगाई धरी है कमानिया से, लेकिन इसके कोनो आदमी देखात नाई है, का होई गई सब? हाय दादा, कहूँ जो कुकुर उकुर आ जात, जुठा डालत तो आज सबका या मटके जूठे खवाई देत। और यो कलुआ कहाँ मरी जा गई बहा? अरे कलुआ, अरे ओ कलुआ, अरे कहाँ मर गए रे पुरखन काटे? एक तो हमरे घर के लीला बपाई बड़ा अपरंपार है। हाँ, का बताई, अरे लड़िका तो लड़िका, पुरखा सारे वही सब गड़बड़ाने हैं। अब या मोटकी जौन है हमरे, इके गोड़े में बिल्कुल बिलार बांधी है। या जले गाँव भरे के भौतरी लगाई ना तले एके चैन नाई। अब देखो, भौरी लगाई के बढ़िया खटिया बुलझी के चली गई है इसे। और चाहे यहाँ कुकुर खाए, चाहे माकुर खाए, अपना भौतरी लगावत होई कहूँ। अरे ओ मोटकी, मोटकी! अब मजाल है कि एक दुई हाँक मा सुन ले, जाओ तुरी चिलचुअत हो, कहूँ भठाए जाओ। का बताई, सारी कमी हमरे लड़िका यो निरहुआ के है गई बहा के, जौन मोटकी के यहाँ मूड़े बैठाए है। चाहे जौन मोटकी कहा करी, लेकिन यो पुरखन काटा गुटुर गुटुर बैठ सुना करी। अब मजाल है कि पलट के जवाब दे दी, मजाल है, कुछ एक जबान कभू कही ना। हाँ, अब का करे, डेरकन मारे हाड़ हग्गत है हमरे निरहुआ, अतरा डरात है अपने मेहरुआ के यहाँ। झूठो ई जिंदगी के हो जाई साजा, मिली न कभो कुंवर वाला माजा, ऐसन मरद नहीं मिल पाई, ऐसन मरद नहीं मिल पाई। ओ हमके दुलहिन बना ले ना तो ले चल ले ले ला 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 ला। आइ गए बाबू, कहाँ भौतरी लगावत रहो इतनी देर से? अब कहाँ है मोटकी? काहे हम कोई के पाछे लागन कि कोई कहाँ गवा है? कि ब्रह्मा जी होई तो शोध के बताई दे कि के के घरे बैठे हैं। देखियो भैया, देखियो, जुआं से लड़िका और कुआं से गाड़, मने बतावत है कोई के पाछे लागन, गई बाहू नहीं के। हाँ? हाँ तो सही कही थे, कौन गलत कहा माँ? जहाँ तू तहाँ हम, हम का जानी कि कोई कहाँ गवा है, और ज्यादा जरूरी हुए तो जा ढूंढ लियो। अच्छा, हम यही ढूंढ ली और तू बैठ के घरे कागज बनइहो, है नहीं? पुरखन कटाऊ नहीं कहे। ऐसा है बूढ़ा ना, हमरे मुँहे ना लागो भाई, नहीं मामला होई जाए गड़बड़। जाओ जेका ढूंढे के तुका ढूंढ लो, हमसे ना बाजो फर्जी कहे, बताए दी थे। का आय होत है, का आय होत है, हैं? आई गयो महारानी, आई गयो। अरे कहाँ रह्यो? अरे जब अतरी देर कत्ती जाहिन का रहा तो ये भौरिया उठाए के कहूँ घर में और में धई देतियो, हैं? कि नहीं जरूरी रहा कि खाए के नहीं रही का? अरे, अरे अम्मा, तू तो सेंतक हमरे ऊपर मार भड़कत हो। हम कहूँ टहरैया लगावे गई रहन गाँव में, यहाँ कि गाँव बांधे गई रहन। हम उधर बाहर तनी सुकरू को बाहर गई रहन, उनसे तनी घिउ कहा रहा, हम कहा तनी घिउ दे दियो। वैसे भौरी नकटी से उतरत नाई है। अब कहे, जाए से पहले दी गई बाहर कलुआ का बैठाई नाई गई रहन, यूं नाई रहे का? हाँ, तो बहुत नीक आदमी का बैठाई गई रहा तू। अब आवा ही गई बा कोने कहाँ से भौतरी लगाई के, और यही बिच्चे में जो कुकरवा जुठाई डारे होत भौरिया, तब अज्ञान न करी हो का? हैं? करो जस मन होए तस, हमका कुछ नहीं कहे के अब, हम कुछ नहीं कहिबे, जाओ। आए रे गई बहा, कहाँ गए तू टारे रे? अरे पुरखन काटे, हम तुका हियाँ बैठाए गए रहन, तू कहाँ चले गए? कहाँ भौतरी लगावत रहे रे? कहूँ नहीं बड़की अम्मा, टहरे नाई गे रहन, वहाँ बत्ती आए गए रहे कहाँ हुए, तो हम कहा ला मोबाइल ये चार्ज पर लगाई आई, तुम तो बत्ती लिए तो नहीं हो, मोबाइल हमारे चार्ज नहीं रहे, बताओ तो कसके काम चले। तो गई बाहू तनी देर रुक जैतू कि राब उतरान रहा है, कोई आ जात तब जैतू लगाए तू मोबाइल, हैं? अब आए रे कलुआ, अपने दीदी को फोनवा लगाए रहा, तुसे कहा रहा है कि बताई दिए मने आइस भौरिन का, किया रहा है फोन कि नहीं किया रहा है? हाँ, लगावा रहा है, कोने कत्ते चक्कर में लावा है, वहाँ कोई उठौता ही नहीं है, तो हम का करी, हम मैसेज कर दिया है व्हाट्सएप पे यहाँ कि आयो भौरी खाए जायो। हाँ? आए रे गई बहा कलुआ, तोर अकल का घास चरे चली जात है का रे? आए रे गई बहा। काहे अब का होइगा? अब कौन गलती कइ देने हम? अरे गई बाहू, जब जानत हो कि तुम्हार दीदी पढ़े लिखे नाई है, अंगूठा छाप है, तब ओके तू व्हाट्सएप पर मैसेज किहे हो, वो पढ़ पाई? तुरी गई बहा नहीं कहे। अरे बपई, तब यू लड़िया भर भौरी काहे लगाए डारे रहो, एका को खाई? अरे दादा, इम्मे ज्यादा करत हो, हैं? यही मारे निरहुआ गई बाबा से हम खुद कहा रहा है कि उठाए ले साइकिल और अपने बूते जा बिटिया का आन ला, लेकिन पुरखन काटा कहिस कहिस मने फोन से कहे कहवाई देबे कलुआ से ती। अब भुगतो, सब कोई सिरजो, हमार बिटिया बताओ भौरी करे ना पाई। अरे अम्मा का करे, यो गई बहा मारिस मिटाए देहिस पुरखन काटा, हैं? सही कहा तो, अगर अपना जो चले गए होते साइकिल लेके तो बिटिया का हमरे आन लेते, हैं? बताओ त्योहार छुटा जात है, यो गई बहा सब मारिस मिटाए देहिस का बताए। यही मारे के मैं दुनिया 239 रुपया का बताओ रिचार्ज करवा दिया है, पैसा नहीं रहे घरे, पकड़ो के दुल्हन से गई हन उधार मांग लई हन, तब जरुआवा रहा यही मारे कि हमरे बिटिया की फोन तो होई कम से कम। अच्छा कोई बात नहीं है अम्मा, कोई बात नहीं है, हमार बिटिया आई चाहे देख लिहो, हम जाई थे टोलम कोई के मोबाइल मांग के तक यूं तो फोन कराए दी थे, हमार बिटिया नहीं तो आज कोई भौरी खाने दे। और इनका गई बाहू कहीं है, इनका तो आज रात कहीं है, आवे दियो उनका, जब इनका बांध के लटकवाई ना दिया तो बतायो। हाँ दुल्हन, हाँ, जाओ तनी फोन कराए दो, सही बात बिटिया आए जाए, पहल त्योहार ना छूटे ऊके। हाँ, बड़ा आशा लिहे बिटिया बैठ होई घरे। और ये वीडियो देखे वाले भैया लोग, आपो लोग एक हमार मदद कइ दियो, यू आप लोग मदद यू कइ दियो कि राजेश कार्टून वाले के चैनल का सब्सक्राइब कइ लो, हैं? और आइके भौरी खाई लो। अगर हमार बिटिया जो नाई तो तुमका लोगन का भाई देखो भौरी आइके खाए परी हमरे घर पे, काहे से युवन नाई खराब होइए तो ठीक न होई। हाँ भैया लोग, और कमेंट करके जरूर बतावा जी कि यह वीडियो कस लाग है।